तो जल्दी जल्दी चली छान पोए ली। आज हमरे भैया आवत हैं, का कहत हैं, खिचड़ी लइके। एक तो ही मकिया खूब तेज आई जाती है, गुस्सा लागत है हमरे। जल्दी जल्दी कइ ली, आज हमरे भैया आवत हैं खिचड़ी उचड़ी लइके। आज हम बहुत खुशी है कि जौन बुढ़िया हमरे बांधे वांधे रही ना, सब उठाए उठाए रख ले बा। और जौन हमरे भैया लइके आवत हैं, केहू के छुअऊ ना देब हम। बहुत हमरे गुस्सा लागत ही है यार। जान ले। दवाई का सब चली बना रही। का वा बनत है यार दुल्हनिया? का बनत है यार, चलती पकौड़ी छाने। आज बहुत सुबेरे सुबेरे कराही उराही चढ़ गई या का बात ये है? का करी, जल्दी उठ गए, हमरे भैया राती के खाना रहा बता। अरे राम रे, तोरे भैया आवत है? हाँ, कहे। तबै तो हम, अरे मोरी माई, इतना तेल कराही ये डाले यहाँ। का करी? हाँ? का करी? बतावा, उठाई दी गई, हम धके रखना थी का? केथा के उठाई गई ना, ज्यादा जिन बोलू, बता देती, हमरे भैया के बोलू जिन। आवत हाँ, खाइन भी नहीं आवत है। हाँ, तोरे हियाँ आवे तो खाइन बरे आवे। हाँ, हमका जनाता भूखे पियासे आवत है, मार छाने पोए परी है। भूखे पियासे कुछ ना आवता, खिचड़ी लेके चला जाइए, तोरे हियाँ पनियो ना पिए, जौन तोता सहूर है। हाँ। तो सहूर रहिए ना बोले लायक के था उसे, कैसे बोला तू कैसी? हाँ, बोले ला ना, हमार कौनो चीज ना तेल ना नून छू जी। बता दे। हम जौन अब छानत पोत, एका छाने पोए दे, ठीक है, ज्यादा जिन बोलू अब। जा हियाँ से। हाँ, आवे, आवे तो हम बताई, हम पानी न पिए देब, छाने पोए के बड़ी दूरी है। तनी के का कहत है, देखा, देख लिहिन, तनी के संताप चढ़ गया, अब लखत रही है, काव देत है, काव लेत है, गुस्सा लगवावत हिन। इहे करे बरे आए रही ने। ये हमका लखत रही है, आँख बाय को का ऐसे मंगा आँखिए फोड़ दिए के जोनी है। एक तो हमरे भैया कह रहे ना होए कि अभी तक आए नहीं, पकौड़ी उकौड़ी सब कुछ छान उन के रख दे बाटे, इतना देर लगावत हाँ, का जानी कहाँ बाटे। अबे फोनोस करे रहे, कहेन हाँ पहुँचे वाला ही, का जानी कहाँ बाटे। आ देखाता नहीं यहाँ, सड़किए तक देखाता है, लेकिन वो आवत नहीं देखाता है हमका, का बताई। आ इहाँ पहुँचे वाला होइहैं। अरे भैया, तू तो हमरे ऊपर चढ़ लेता है। कब हुआ? गरू रहन है। गरू रहन तो ऊपर थे कि अरे तई आराम से गया तो धर के चढ़ ले हा ऊपरा। बहुत गरू रहन, और इतना गरू रहन का करी? का का लिया भैया, बहुत वजन लागत है। अरे जौन माई जौन जौन दई देहे से का करी, कुकुरो रास्ते में खदेर लीन रहेन है। अरे वैसे पहिने ना खदेरिये है, ये देखत है जैसे जोकर लागत है। अरे ठंडी मने जितना पहिन लिहे तो उतना ठीक है, तो का हाँ, वो तो सही है, लेकिन का तू ऐसे बने है, का कह रहे? ऐसे न करा जात है, तनी चाय नाश्ता पानी नहीं ना पूछबू? का बताई भैया, तोका बताए देत ही, पकौड़ी छानत रहे, बूढ़ा हमरे ऐसे आँख लगाए रहे नी, जैसे छाने वैसे कह दिया, "ई का बाटे?" हमके हमरे भैया आवत हैं आज खिचड़ी लेके, कहे, "न हमार तेल, न पानी, न कुछ उनका दिहू हु जिन पानी न का करी।" फिर हम खिचड़ी लेके लौट जाए, तू पानी ना पूछ, हम खिचड़ी लेके लौट जाते। अरे, ऐसन करा जात है, खिचड़ी लेके लौट जात है। अच्छा, ऐसे ना करा जात है, तो पनियो देना ना पूछू, कुछ, उसे बैठी नहीं है। का करी, सब उठा उठा ताला लगाए दिहन, कहाँ से लाई? तो फिर का ले आया ही गरीब के घरे कई देहा काज नहीं कहाँ। फिर कहा थिन तू कि आपन पकड़ा खिचड़ी, हम जात ही। जा, और का बताई, गरियावत रहीन, कहीं नो बेईमान का करे आवत है हमरे घरे। जा, इधर जे जौन बोले। जा फिर, जा फिर, का बताई, पानी नहीं पिए, जानते ही बूढ़ा सब रख ले हैं यहाँ। हमरे बूढ़ा बहुत कुकुर यहाँ, सब उठा उठा रख लेन हमरे भैया के नाम से।